सुनता हुआ कुछ का कहत हाँ? का कहे नहीं? चुप्पा कहत हाँ। हम चुप्पा ही यार? हाँ? हम चुप्पा ही? अरे चुप्पा नहीं, फुफ्फा कहत है, फुफ्फा। फुफ्फा कहत हाँ यार। कई दिन होइ गया गए, हमहिन करी। अरे, कई दिन का कहत रही कि जौन त राखी बांध के भियान भे चली आऊ। हाँ, तो जैसे तू कहे होबे, वैसे आई हैं। तू तो हमहिन के का जानी का एक बारे हमरे ऊपर तोका शंका होत है। शंका नाय होता, कैसन मेहरारू अही कि जब मन से तू कहे तब नाय आवे, अपने मन का। देखत हूँ तो यहीं जौन आटे चहेट लेत ही, कौनो कौनो चीज कह देइत है तो। तो तू चहेटवावत हो, तो चहेटत ही। अब आज ना आई गई संझा तक, तो भियान जौन आटे। हाँ, जाया, गोड़े गिरा कि चला। कुछ बोले से पहले तू बोले लागत हो, तो का बताई हम? वैसे तो चालू है। तू अंतर्यामी भय रहा, का करे क्या है? हम ई कहत रहे, जैसे आज ना आई है, भियान सबेरवा प्रताप का पठाई देबे। प्रतापो जइहें, वहीं बैठ जइहें। कौ कमती है, जैसे माई है, वैसे बेटौनो है। हाँ। तो आज संझवा कहीं मान ले ना आवे माई, तू बने रहू, तू रिकोच उकोच बने रहू तू। आए फिर। हाँ। तोका बरा पोइ के देब, दाल भरी पूरी बनाई के देब। का बा, तू सब चिल्लात है? वही तोहार महतारी जो उनका यहाँ चार दिन से बैठी यहाँ, उनका ना जनाई चाही? ई घरे में खाए पिए के बनवे वाला नहीं ना, काम इतना बा। बनत लेत है। मतलब हम चली पोय पो खियाई तोका? अब दो चार दिन तो बनाइन दा का। आज आ जाए तो आ जाए, नहीं भियान चला जाए, लिया के आया। चलो। ठीक है। चला जाए तो हिन का। हम ना जाब यार, हम न जाब तो हो जाए हमसे झगड़ा। झगड़ा जिन करे ना। वो बोली बकतही हुआ हमका ना नीक लागत उनके सबे के। काने में रुई इत्ती ले जाए, हुई थम तकियो में से निकाल के। भल ले तो हमके लागे, जान ले कुछ सुनते नहीं। तो कि जब कुछ सुनब न त का बोलब? लिया के चला आया, बस बोले अकेल, बस सुने जी। इनके भाषा जौन है न माई, सही बताओ, सही ना माई? बहुत सही। झगड़ा ना होए जब झगड़ा ना हो, झगड़ा का डेराता है, तो भले बतावत है। हट जा इनमें से, जा, जा। काहे का हटाएं? सबका हटउबै करत है और करे की दाएं कहत है हमहिन करी। उन्हों का हटाए दे, उन्हों को विदा कइ दे। हम कहे कि राखी बन्हावे जाए, साथे चला जाए, बन्हाई के लियाई के तुरंत ही चला आया। हम जब जात रहे तो कहत यहाँ कि हम अकेले जाब, अकेले जाब, तो का करी? तू इहे तो तू सुतार पाए है, का करी? और कोनो दवाई ना ने, तो काहे काहे कलकलात है, नोचत है? जाए दे, पोवा खा, जौन बने टेढ़ बाकुल उहे देब, जरी पाकी, ना बने ना देब। रह जा, आज हम लाई चबा लेब, खाबे न करब। चबा लाई। प्रताप। जा तू बिस्कुट ला खा ले, और का बताई? नहीं प्रताप, खिचड़ी डाल देब, तू खा ले, हम खा ले, वैसी लाइन चबवाओ। खिचड़ी इसका उचरी? ले। और का? खिचड़ी खाए का उचार लेबे बाबू? का बताई यार, हमारा दिमाग नहीं काम करता है, समझ गए कि नहीं? फालतू ही सब। आज आ गया तो आज की तो फिर आज आरे पार होए। न हो, आज चला जा, आ जाए तू संझवा तक। चला, आज हम संझा तक रात भर रहा, सुबेरे चला आया आराम। रतिया भी और रहे। केहा गोरू बछरू का, हम तो कुछ नहीं छुए। चला ठीक है। फोनवा वोनवा ना करे रहा? फोन हम करब ना फोन, इहो बताई देत ही। फोन तो ना करब हम। देखी तो कई दिन पावत ही। जौन मन कहा करा। जय राम फुआ। जय राम, जय राम। कहाँ गई माई? माई बाटी यहीं का तो, काहे का, कैसे आ जाऊ? कई दिन होइ गया। काहे का, का भवा? तोहका कुछ समझ में आवत है कि ना आवत? का समझ में आवे, हमको बतावा। कई दिन होइ गया बा? कई दिन होइ गया, नैहरन गए रहे हैं। नैहरे गए रहे तो ये काम ना का? बाटे दिए देखे भी ना। मतलब हमहीं सब देखी? नहीं, 2 दिन का नैहर चली गई, 4 दिन का तो सब भुलाई गया है, मैं तेरा भुलाई गया। 4 दिन होइ गया, कहूँ जात ही राखी के बिहान भे आउब, आज कई दिन भवा? तब का, अब चली गई तो कहाँ से जा, जहाँ जात हो, चली गई, का भवा ते गुहार रहन। फुफ्फा, हुआँ काम रहन है। चुप रहा, एतर ना बिगड़े जाते हैं। तो के एतर बिगड़े, तू बताई दे, तो एतर बिगड़ी हम। अरे, बुआ कभो अपने घर ही रहत रही ही, आज बियाह कइ ले, आज जौन अटे एतरा बोलता। अब पहले एतरा ना बोलत रहा। के तरह बोली यार, हम ही पूछत ही तोहसे। पूछा। तू कहे रहू कि राखी के बिहान पे लौट के आऊ। 4 दिन होई के करती का रहू तू? कुछ ना करत रहे, धान में खर रहन, भाई के कहन ये जुड़वा ले तो ओकरे बाद जाब। ओहो। का बाबा? वाह, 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 वाह। मतलब हुआँ धाने में खर बा, ओका भैया कह देहन तू चरवावे लागू, हियाँ अपने खेते में घास यह त कहत रहू हमार करिहाँ पिरात यह। करिहाँ पिरात जो कहे ओमा दवाई मार दे, काहे के ना मारे हा? भैया के ना बताऊ, अपने के दवाई मार दे धाने में। मारे रहन जरी ना आऊ। कतो बीचे बीचे वैसे रहन है, तू तो एक्को ना डाले हा। अरे फुफ्फा, उहो घर अटे। अरे यार, हम का कहत ना का उ घरा? बता, बता, हाँ। काहे के निचुलवा दिन तो बहुत होगा दुख होई, तनी बड़ी सुआ, तनी बड़ी भए है। माई रे, धार ओर लेत आव। धार नहीं, आरत उतारब। इतने सुखे पहाए आरत उतारब। हम आरती उतारब, कहा तू इतने दिन बहुत उतारू मैं आरती। कत पानी दाना ना पूछे, बस आऊ, बोल के अगवा देत गया तो कम देखत ही। बस करा। हाँ। समझू? का समझी, बहुत दिन से समझत ही। जय राम, जय राम, जय राम। बुआ, हाँ? अरे अपनो हियाँ बूढ़ बुढ़ापा है, लेकिन इनकी तरह अरे, जानता है, जब से आए हमार तो आत्मा जानते हैं इनका, जब से पाई गए ही। कल ओल काहे ना आया भैया, इतना लेट यार, बाबू खाना बनवा, वहाँ बिगड़ा हमका सब कहाँ है? अरे भैया, घरा उहो बाटे, मान ला 2-4 दिन रहे लेकिन तो कौन दिक्कत होई है हमें, पहले तू बतावा। बाबू खाना बनवता है, तू ही बना लेवा करते हैं। अब हमारे यहाँ सहूर हाथ का करी। यह अटे, 4 दिन का तई रह गई, और तो का सबका हियाँ भूकंप मच गया है। जा माई, तू बैठा। हैं? जा तू, अब आ यहाँ अपन करिहे जा। फुफ्फा, लेकिन तू समझदार है। का? का कहा था? सुन तो आ कुछ का कहा था, हाँ? का कहे नहीं? चुप्पा कहा था, हाँ। हम चुप्पा ही यार। आय? हम चुप्पा ही? अरे चुप्पा नाही, फुफ्फा कहा थे, फुफ्फा। फुफ्फा कहा था यार। ये नहीं कहा करा था इनके। तो ओकर तो सुनाबो नहीं करते नहीं। बहुत झगड़ा लगावत है, फुफ्फा कहा था, तू चुप्पा बतावत है। ना यार, हमरे। का हाल है फुफ्फा? ठीक है यार। हैं? ठीक है। बहुत टेंशन में लागत है तू। टेंशन वाली बात यार, यह यार, कहे रही कि राखी के बियाह, हमहू कहे जा चली जाए, एक आध दिन रह लिहू। फुफ्फा, साल भरे में एक ही त्योहार आवत है, जोने में बुआ 2-4 दिन का रह ली, तू सब तो मारे है एकदम। कहाँ सेट भई ना बियाह? कहाँ सेट भया फुफ्फा? बियाह तई हमरो लावा कतो। रुक जा यार, मूड अबे है खराब। बियाह शादी। हमका घाटा ना लाग, समझा? साड़ी पाए ही, 500 रुपया पाए ही। हाँ, चले हुए कुछ साल तक अब। नहीं चले, चुप रहे, मार दे तमाचा बन तो का बहुत बोला था तू। 4 दिन गए रहू। 4 दिन 300-300 के हिसाबे जोड़ लिया अगर ना। चार तिया 1200 होत है। एका जिन जोड़ा की जोन पाई गया है, जौन पाई गया, ओका हम ना कहत है कुछ कि घाटा लाग के नुकसान लाग। नैहर ससुरे घाटा नुकसान ना देखा जात, लेकिन आपन आपन समय टाइम देखा जात है ना। अरे देखा जात तो का करी अब, बतावा। अच्छा जा तू दाल भेज दे, आज रिकोच बने। का आ हमार सबेरन से मन कहत है। बाबू पिसवा देंगे, तनिक और समय हो। हाँ बाबा, पिसवा दे, बाय बाटी पिसी है। हाँ, कल कहत रहा, आज यहाँ पिसवा देब, दाल ओल बनोब, जब हम कहे बनोब। फुफ्फा, सब बात छोड़। हमार बियाह देखा का तो। कल आउंडे तो कैसे दुइ जना उछले रहत है। हैं? ई का करबे? हे, देखा। हे, एकै बार वो एकदम झर गए एकै। ई सहूरत पहले खूब लड़की नहकारत रहने, वो इनके बाप। फुफ्फा यार, खोल दे है, सब जान खोल लेंगे। ना है। बताओ, बताओ, जब इनके बाबू कहे है, इतनी बढ़िया लड़की रही, गोर लंबी रही, एनहू से लंबी रही। हम कहे परिवार में आ जाए तो तनी के जौन ये छोट हाँ, कम से कम जौन लड़किया गदेला हुई है, वो लंबा तंबा हुई। लेकिन इनके बाप तब तो मांग। ए, कै लड़की कुल नहकारे होगा तू सही। अरे, ए, दहेजा मांग मांग बारन बेकार कर जौन गए के जाए दे। नहकारे हैं ना? अब आज ढेरे ना, अब सोचत हाँ कैसे होइ गया, बिना दहेजन के ठीक है। फुफ्फा, दिक्कत जिन ला, खर्चा मजे करबो। ये खुदे खर्चो करिहे। चला ठीक ठाक रहा, खाना बना बनाई ले, बस बहुत है। घर के काम कर ले, बस बहुत है। अब वहीं छुटाना हो कर लेंगे, वो कंडीशन में आई गया। अरे नाही यार, दुआह न करवाउब हम अपने भतीजे के। कुंवार लड़की से बियाह होए, तू चिंता जिन। अरे उनका जाए दे यार, बहुत। फुफ्फा केस कहेन, अब ई दिन देखे के पड़े हमका। जौन चीज कहे केस कहेन, जब समय उमर रही तब तो न खूब कहानी आवे। अरे यार, अबे फूफा तोहार बाटेन, एक चिंता जिन के। लेबे तू। अरे यार, धन के बात ना है। ए यार, फुफ्फा कैसे बोला देने यार? तब तो इनके ढेर आ सोचत हाँ, हमका चाही हीरोइन। देखा, इनके बाबू के जौन अटे, तब बात अलग रही। अब वो खुदे जौन अटे, उ बियाह गया हाँ, एक मारा वो खुदे कहा थे कि कतो से भी कराए दे, ठीक कराए दे, देखत है हम। या देखा, कतो से आया है फोन। या देखा। का उ लड़की वाले के फोन थोड़ी है यार। हियाँ से करा दीन जा बाबू। जाए दे। रखा, रखा। कहाँ से? या लंगड़ा पुरवा से। हाँ? कर दे। सही रहेगी ना? अरे यार, नाही यार, पागल भा का, मजा जिन ल्या, लौंडे के बियाह। लेकिन देखा है, अंदर अंदर मुस्कियात अरे, है। तो आज उड़ गए समौरी हैं, तो हम मजा लेबे करिए। इनका मजा पानी वानी ले आई पिए भी। मजा ना लेके चाहिए इनका। नहीं, ठीक है, हम तो आज जौन अटे शादी देखत है ना, हम तय कराऊ। जान ला, 3 साल हो गए फुफ्फा देखत है। अरे यार, अब हमरे ऊपर आ गया है जिम्मेदारी, हम तोका दिखा बार बार फोन करता है, कतो जाए गया है, हमका लागत है। चला ठीक है। फुफ्फा, हम रुकब ना, हम जाब। अरे यार, रुक जा। मिल ली, हम जाब। पानी वानी पी ले, रुक जा। आवत है, बैठा। घर में इतना बार लाइट चली जात है, बेनो नाने कहूँ। का मूड़ी झनकारत है? इहे झनकारत है। माई सही बिगड़त रही ना। हैं? माई बिगड़त रही ना। अब उनका काम आ, माई बिगड़े काम आ, जनती नहीं है, बुढ़ापा आही तो। तेरे तो का सोचे के चाहत रहा है। अरे तो का करी, जो रोके लगे, उनका चल रहा है, का करे, यहीं रह गया है हमेशा। हमेशा यहीं रह के तो जाई ताई तो ऐसे ना तो कत और। अरे ले चला, ठीक है, आप का करी, माई बोलत नहीं तो हमहू तो इनके बिगड़त रहे। सही है, नहीं तो ये कहते कि हाँ, मैं भाई कहती कि जौन टाइम मेहरिन के मजा आत है। तब का? ठीक मारा हम तो का जौन तो तई माई समझ में बिगड़ा ही बात है, जनतू ना है। हाँ, सही है भाई, अब महतारी यहीं। हाँ। चलो ठीक है। तो बनवत रही खाना वाना माई ना? माई बनवत रही, इस हमरे कबो कबो गुस्सा लागत। बुढ़ापा ही जानत कि है बरबराए लागे से तुहू ही बोले लागे। अरे तो पता घामे सीते आवत है, अरे। आगे बोले। हम सियानी रकम, मेहरारू सियानी रकम, दुई बारी खेलावत है। चल हम सब मेलहात हैं, हमका आन बताई हैं, मेहरारू सियान बताई हैं। बतलात हैं। का बतावत रहे हैं? सुनत ना आए हम। अरे, ये त कहे कि बुढ़ापक में का करे तू लागत हू, कच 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 करे लागत हू, ये त कहत रहे हैं। हाँ, कहत रहे, कहत रहे कि अरे, उनका से बोले जा, हम तो जान के बोले हैं, हम सुनत ना आए ना, तो हम मारब हम, भाग यहाँ से। का बा, जब देखा तब मारते रहत हूँ। भाग यहाँ से। तुम्हें चढ़ाए यहाँ एक। हम जात ही, जा। इस तो कही क्या लग रहा? अरे, अब अकेल महतारी हैं, उनका छोड़ के अलग रहत तू। हाँ, आया तो का? जब देखा तब ले चट्ठा उड़ावत रहत 24 घंटा। अरे, तो हम लड़किया ही मरिहैं, पिटिहैं, उनके बरे हम गदेले ही अबे, समझ चल गए? ठीक है, जा गदेला है तो। लेकिन ई जिन कहू कि जोन टा अलग हो गया आज। चल ना कहवत। उन्हें महतारी यही है, समझियो, चाहे 100 बात बोली है, चाहे 100 गारी देंगे। चल ठीक है। हाँ। चल जा। जा। 15-20 मिनट होइ गया, कहाँ पानी लाओ यार, अबे निकलबे ना भे ना, पियासो लाग गया है, क्या बताई। बात है? हाँ। पानी पीबे? अरे भैया, पानी न पीबे, बता, बता, पीबे। आवा। ई का हमका लिया आया है यार? अरे पनिया पीबे ना? तो हम तो सोचे जौना घर में जौना बनवाए होगा, हमार मीठा जौना खाओगे। अरे तो यार, 2-3 दिन से देखा था कि रहा ना, बर्तनों सब जूठ है। यार, हम तोहरे भाषा पहले ना, हाँ। हमारा पेट पूरा भर चुका है, ठीक है? आ रहा इतनी दूर, हम कहे अब चला। नहीं, हमारा पेट भैया भर चुका है, ठीक है? हम पानी न पीबे, ठीक है? चलबा फिर? हम चलते ही भैया, तोहरे पानी पी। जय राम।